उठाइए ना। क्या दुख है समुंदर को बता भी नहीं सकता, क्या दुख है समुंदर को बता भी नहीं सकता, आंसू की तरह आंख में आ भी नहीं सकता। ऐसे कोई कतरा भी बहा ले जाए मुझे, वैसे कोई तूफान भी हिला नहीं सकता। अब फुलगेना तोहसे का बताई हम, आजकल के आशिक की यही कहानी है। मजनू चाहती है लैला को, लैला किसी और की दीवानी है। आजकल प्यार करे वालन के आधी जिंदगी तलाक और ब्लॉक में निकल जाती है। रास्ते पलट देते हैं हम। केउ कहि दिहेस कि आगे चेकिंग लगी है। वैसे फुलगेना एकदम जहर लागत हौ। तो चाट के मर जा। पहिले हमहू बहुत सुंदर रहे। बाद में उनकर आधार कार्ड बन गया। सही बताई, सुबेरे सुबेरे उठ कर काम करे में जौन खुशी मिलत है। हमें ना चाही, हम ऐसे ठीक हई। पूरी दुनिया रूठ जाए हमसे, हमका कौनो गम नाही। बस खाली हमरे मम्मी के बहू न रूठे चाही। हमरे गाँवे में राय देवे वालन के कौनो कमी नहीं है। इस पर आपकी क्या राय है? माना कि तुम्हारे दिल में कोई और है। तो फेफड़े में ही एडजस्ट कर लो। मोहब्बत छोड़ दी हमने। अब प्रयागराज कार्टून देखते हैं। दिल जल रहा है, किस्मत आजमा रहा हूँ। दिल जल रहा है, किस्मत आजमा रहा हूँ। तोहरे चक्कर में गाड़ी बिक गई, अब साइकिल चला रहा हूँ। हम रो के तुम्हरे प्यार में दरिया बहा दिए। तुम निकले इतने बेवफा कि हम उसी में नहा लिए। मोहब्बत छोड़ दी हमने। अब हम बकरी चराते हैं। फुलगेना, अब रखत ही, बाद में फोन लगाउब। दूसरी वाली के फोन आवत बा। सुखे दादा, हमसे पंगा, कल्लू नाम है हमार, कल्लू। बहुत खूबसूरत नाम है, जितना खूबसूरत तू है, उतने खूबसूरत तोहार नाम है। हम तोहरे जैसा लोगन के ना एक्कै मिनट में खोय बिगाड़ देई थी। हमसे जे लेबा पंगा, होई जइबा नंगा। का होई गवा यार, जब देखा तो अब तू लोगन आपस में देवरानी जेठानी की तरह लड़त रहत हो। कुछ नाही बनवारी भैया, हम रेडियो सुनत ही, पता नहीं काहे ई हमरे ऊपर भड़कत बाटइ। तोहार हम ई बजवा ना चकनाचूर कई डाउब ही, भुरकुंडा कई जाबू, कूच डाउब, समझा कि नाही? अरे भैया, तू लोग करो झगड़ा, हमरे बस का नाही है, काहे से भूखे पेट भजन होय न गोपाला, ले लो आपन कंठी माला। अरे बनवारी भैया, बहुत बढ़िया शायरी मारे हो, बहुत गमकीन लगा। अरे यार सुखे, हसीन और बेहतरीन तो सुने रहे, गमकीन का चीज होता यार? गमकीन मतलब गम वाला, और का यार? सुखे यार, सुबेरन से आज भूखा हई, लाओ कुछ खिचड़ी उचड़ी बनाए हो? नाही यार बनवारी भैया, चाउर तो कहिए खतम होइ गया रहन, आज अटवो खतम होइ गया। तोहरे घर में न आटा है न आटी। अरे मर्दवा, पिसान नहीं बा, पिसान। आज भूखे कैसे है बनवारी भैया, कुछ बनाए नहीं रहे हो का? मारा सरऊ जौन लाफा ना कि दिनों में तोहका तारा दिखाए लागी। भाग यहाँ से। कवन वाला तारा? आसमान वाला तारा कि भगेलू के पतोहिया वाला तारा? देख, हमसे बदतमीजी मत करे, नहीं तो जवन खींच चपोटा मारब ना, बैसाख तक चक्कर आई, अहेरे डॉक्टर न मिली। तू यार बनवारी भैया, तुरंते में आग बबूला होइ जात हो, काहे भूखा है? राशन नाहीं है तो हमसे 100-50 ग्राम मांग लेव। बहुत बड़ा दिल है तोर, जैसे कल्ला हंसता ही है कल्ला, वैसे तोहर सोच। सब कुछ बा हमरे, हमरे कौनो चीज के कमी थोड़े ही बा। बस खाली तोहरे इज्जत नाहीं है, बस। देख भाई ना, कल बनाइन भात बनाइन घूमे गइन मोहल्ला, दाल बनाइन भात बनाइन गइन घूमे मोहल्ला, और खुद के सुदिया रहे नहीं, खुला रहल बा पल्ला। अच्छा, अच्छा, समझ गए। पूरा कुकुर चाप के बैठा। तोहें का पता, हमरे रहत कुकुरे के दाँव कहाँ लागी। वैसे बनवारी भैया, आलू परवर के तरकारी बहुत बढ़िया रहन, मजा आइगा। तोका कैसे पता रे कि आलू परवर के सब्जी बनी रही? अरे, कल हमरे सथवे त चौराहो पर से लायो आलू परवर के सब्जी। अब रतिया भरे में मशरूम थोड़ी बन जाई। अच्छा, हाँ, याद आइ गया। अब्बे तो बात जाते। का करी यार, किया करावा सब पे पानी फेर गयो। छोड़ा यार, आलू तरकारी भात पे अपना निराश मत हो, अच्छा नहीं लागत है। तरकारी और भात के बात नहीं रहन, सब प्लान चौपट होइ गए। कैसे प्लान चौपट होइ गया बनवारी भैया? मोटकी से बहुत जीव उबियान रहन, हम सोचे आज एकर काम तमाम होइ जाई। खनवा में सुबेरे मूसे के दवाई मिला दिए रहे, सोचे कि चट्टई खाई पट्टई निपुर जाई। बतावा, उ साला खाना कुकुर खाई गवा, सारा प्लान हमार मिट्टी में मिल गवा। अरे बाप रे। का भे यार सुखे भैया, तोहरे मिर्गी उर्गी आवत है का? अरे भैया बचा लो बनवारी, बचा लो, बचा लो, नहीं मर जाब यार। अबे यार सुखे, बतउबे का भवा? बताओ यार, भवा का तोरे? अरे बनवारी भैया, तोहरे खनवा हमहिन खाए रहे। अरे भैया बनवारी, हमहिन तोहरे घरवा कइती घूमत के गवा रहे और गम गम गमकत रही सब्जी बहुत बढ़िया। हम भौजी कहा तोहका दखिनहा बोलावत यहाँ, चली गइन दखिनहा कइती और हम टाटी खोल के तोहरे मड़ई में घुस गए और पूरा हम सफा चट कइ दिहा। हम ना जानत रहे तू ओमे जहर मिलाया। अरे हमका बचाइ ला, मर जाब। अरे बाप रे बाप, अब तो तोका गोबर पियावे के पड़ी, तबे उल्टी होई, तबे जहर बहरे निकली, तबे तई बच पउबे। जौन करो बनवारी भैया, हमका बचाइ लो। कल्लू बेटवा, जा पुरबहा खिया से, उनका पड़वा हगे होई, एक पलारा गोबर लेके आओ जल्दी से। ले दद्दा, ले आओ हम गोबर। का रे, तोका घोर के ले आवे कहे रहे त तई झउए पर लेके चला आए। अरे का करी बप्पा, हड़बड़ी में हमसे गलती होइ गई, जौन मिला उहे लेके चला आए। जल्दी जल्दी में दिमागवे नहीं काम करे, बस ऐसे हाथे में लेके ठूस दे मुँह में, बस होइ जाए। टेंशन मत ले सुखे, जैसे ही गोबर तोहरे पेट में जाई, दुई चार अजुरी, वैसे उल्टी होई या तोहका आराम होइ जाई। हाँ, अरे भैया, उल्टी भई तब जाए के आराम लाग है। अरे तोहका खनवा खाइन के रहन त मांग ले होत। अरे बनवारी भैया, गलती होइ गई। हम सोचा ही कि तोहसे मांग के खाबे तो तोहर एहसान हमरे ऊपर रही। एक रोटी खाब तो तू गांव भरे में चिल्लाबे कि 13 रोटी खान है। यही के मारा हम जुगाड़ लगाए है, फेल होइ गए जुगाड़। अच्छा, तो अब सुना हमार बात। तुहिन बहुत बड़ा दिमागदार नहीं है, थोड़ा बहुत दिमाग हमहू लेके चली थी। हमका का जाना था, हम ऐसे चूतिया ही, खनवा में जहर नहीं मिलाए रहे। हाँ, ई का कहा था बनवारी भैया? सुना, खनवा में जहर वहर नहीं मिलाए रहे, वैसे तू बतौता ना। अब गोबर यह हमारा तोहका खिया तो बाकी बाद में गलती ऐसे करा जिन। ऐसे तो हमें पता बा कि कुत्ता का पूंछ कबहू सीधा नहीं हो सकत, लेकिन हमें करे के आवा था कुत्ता को दुम सीधी। अच्छा, तो बनवारी भैया, तू हमरे साथे डबल गेम खेले है, याद रखे। देखो सुखे भैया, बुरा मत मानो, अब बुरा मानो गयो तो हमार का कर लेबो, औकात भर। अगर केहू कहत है कि हमार कान कौआ ले जात है, तो पहले आपन कान टोआ, कौआ का मत देखो। जब हम कहे कि खनवा में जहर मिला रहन, जब तोहका कौनो दुख तकलीफ नाहीं रहन, तो फालतू में काहे ओवर एक्टिंग करे के जरूरत रहन? तोहका नहीं करे के रहन कुछ। बात तो सही है कहा बनवारी भैया, हम अपने आप ही फंस गए। सुनो, ताकत कम गुस्सा ज्यादा, लक्षण है मिट जाने का। आमद कम खर्चा ज्यादा, लक्षण है मिट जाने का। देह में जान तो है नहीं, और तू चला है लड़ाई करे। मतलब ऐस मरा है तू आलू परवर के सब्जी बरे, हाँ? बात तो सही कहा बनवारी भैया। एकर डायरेक्टर हम रहेन। तू बहुत टिपिर टिपिर करत रहे जब हम फोन पे बतियात रहे। हमार फूलगेनवा रिसियान रही, वही में तू रिसिवाई दिहे। हम कहे, "फूलगेना तू जहर लागत हो," तो तू ससुरऊ बोला कि चाट के मर जा। अरे चाट के तू मर जा ससुर, तोहार गाँव मर जाए, तोहार देश मर जाए, तोहार परिवार मर जाए। अरे हदरे, ई का हो गया? इही गौनम तो हमहू आई थी। कहत रहे ना कि हमार नाम है कल्लू, कल्लू, हमार नाम है कल्लू। हमसे पंगा लेबे तो नंगा होइ जाबे। होइ गया ना, खाई लेना गोबर। आज के बाद हम फूलगेनवा से का बतियाई थी, का नहीं बतियाई, और हमें बीच में ट्यून बोले, तबे तो गोबरे खियाए। अगली बार से लेटरिन खिवाई देब। हमरे पास एक एक से जुगाड़ बा, समझा कि नहीं? कल्लू बेटवा, माफ करा, गलती होइ गई। अब हम तोहरे फूलगेनवा के बीच में ना आउब। और ई जौन तू 1947 के बाजी बाजा लेके कान्हे पे टहरत है ना, एका अबहिने हम चूर कई डाउब। एमे बजत वजत कुछ नहीं। झूठो लेके टहरत रहत का यार सुखे? सेल डलावे का औकात नहीं बा, और लेके चली 1947 वाला टेप रिकॉर्डर। अरे यार सुखे, कुछ तो शर्म कर। भैया, जौन भय भय, अब हम आराम के जिंदगी जियब, सुकून के, इज्जत के। तोहका ढेर बाजा बजावे के शौक होई ना, तो चला हमरे साथे। कहाँ? धुआंधार बैंड पार्टी में जगह खाली बा, तोहका झुनझुना बजावे के जगह पे देवाई देई थी नौकरी। आ लगन आए के बा, बजावा झुनझुना, पैसा पाउबा। काहे ढोल नहीं बजा सकते का? ये झुनझुनवे लाए है ये हन, झुनझुना पकड़ के खाली हुई हिलत रहे बस, वैसे हवा का झोंका आ जाए तब वो हिलत रही झुनझुना, केहू सुनबे नहीं करते। ढोल पीट ही ते ढोल इनका कूट पीट देई।